बेटी मुबारक हो, लुटाओ छक्का छुअल का हो। जाओ भागी जाओ, जवन दई दिहन तवन दई दिहन, कौनो बेटवा थोरो न भा है कि लुटाई दी। हे, हे, जानत हियो, छक्का का वैसा नाई लौटावा जात। अगर सराप देब हमरे लोग ना, तो तहार बूढ़ा जिंदगी भर नाती का मुँह नाई देख पइहैं। लाओ दियो बख्शीश। अरे तो मने हाथी घोड़ा लेबू, रुपया पैसा दई दिहन, 2-2 हजार का नोट, और काव चाही? जौन लगे धरे रहन कुल तो दे डारेन। अरे दियो जल्दी, अब गाई बजाई, बढ़िया बढ़िया गाना सुनाई तुहाँ। अरे चुप रहो, गाना बजाना, हम तो चाहित है एक्को ना गाओ, रुपया पैसा लई लिहू, पाई गई, जाओ। अरे कैसन महतारी हुआ हो तू, नाई खुश भय हुई बिटिया भाई। अरे तू अपन ससुरारी बताओ, कहाँ तहार बियाह बा है, पता बताओ, हमार फौज फक्कड़ पहुँचे तोहरे बूढ़ा लगे। हाँ, जाओ वहीं बूढ़ा से हमरे लियो, यहाँ हमरे माई से लियो, कोशिश ना करो, ऐसा हमार अम्मा इतना परेशान ही बेचारी। अरे तो बूढ़ा से फोन कई के रुपया पैसा मांगो ना, कहि दियो आवत है छक्का, आवत है सब गावे बजावे अंकाली कंकाली, तो हमें दिया कहे नियग चार। अरे चुप रहो, छक्का केहू से कहेव ना, हमरे बूढ़ा नाती चाहत रही, नतनी पाए वा नाई खुश ही, लेकिन केहू से बतायो नाई बतिया। अगर केहू अचानक जानो आई परिया चक्के में, तो देखे बतायो ना। अच्छा ठीक है, ठीक है, नाई बताइब केहू से हमरे लोग, लेकिन हमरे लोग का मुँह मांगा दियो। जा भली भा मने खलारा निकोली के दई दी। न जनी कहाँ से बिटिया पैदा होइ गए, काव कही दादा। ये काहे ऐस कहत ही तू? नहीं बिटिया भय रही, तहार माई तुहे गोदिया में लइके ऐसे कहे होती तो कैसे लागत, सोचो। अरे चला तोहरे लखा जानो छक्का, अरे हम बहुत खुश हई बिटिया पाई के, लेकिन तो हम डर मारे डारत बा अपने ससुरारी के। ये तो बिटिया के पापा का बोलाओ, उनसे नियगली पटक के वन्है। अरे दादा, अब कुल भेदवा लई लेबू यहीं खड़े खड़िए। तोहरे लोग भेद लेते ही अब जाए के केहू के यहाँ कह देबू कि ऐसे ऐसे बात है, वह बिटियावा से उ कुछ दिहिस नाई। जान ले बिटिया के खाली हम हई, ना बाप है, ना आजी, ना बाबा। हे, हे, ई कुल बहाना नाई चली। नाई बहाना चली तो अपने घरे चली था, वहीं आयो, देखब हमार बूढ़ा केतना लुटाई दिहे तोहरे लोग का। अब जाबे अपने ससुरारी तो वहीं आयो। अरे नानिक बोलाओ, नानिक। सुनो, तोहरे लोग से भेद बताई दिहन है कि हमरे बिटिया भई ही तो हमरे घर का मनई बिटिया भई नाई खुश होए वाला हुआ है। किंतु अब्बा चक्के में केहू आए परी तो हुआं से राख्यो, देख्यो, कहो ना केहू, तो चलबू तो वहाँ बूढ़ा से अपने देवाइब जौन मन कही तवन। लेकिन तो केहू से कहो ना। काव तू है मंत्र गोथे ही, केहू से कहो ना, केहू से कहो ना, जवन देत तवन तो नाई देत ही। अरे जाओ तोहरे लोग नाई, अब केहू आई परी, हम दियब जौन मन कही तवन वहीं ससुरारी में चली काए। हे देखो हो, ई बिटिया बड़ी खराब ही, एका डर मारे डारत है कि केहू आई ना जाए। हमें लागत है बड़ी भौकाली बा, भौकलवे मारे ही गांव भरे के मनई झूठो झूठ, तब्बे डरात ही। हाँ हो, बतिया कुछ ऐसा है, तब्बे डराते ही बाई, केहू आए ना जाए परे। का बरबराती हूँ, नाई गयू? हे, हे, छक्का होई, छक्का, सुतारे बोलो, नाई सराप दियब। ए, देखो बाऊ, आज तो छक्का आया है। अरे गाओ खूब बढ़िया बढ़िया गाना तोहरे लोग। आओ भौजी। ए, देखो भैया, ई तो बड़े दाव से आयन हो, छक्का आया है। ए छक्का, खूब बढ़िया बढ़िया गाओ। अरे पैसा वाले घर के हुआ, दिल खोल के लुटई है जुगुर छल्ला बहिनी। ई के हुआ जुगुर छल्ला? अरे वह जवन कुर्सिया पे बैठे गोदिया में बिटियावा लिहे ही, और क्या? अरे गाओ, गाओ, सब जनी गाओ, दिल खोल के लुटाइब, गाओ। हे देखो हो, बिटियावा बदल गए, फुरे बड़ी कालीन बिटिया ही हो, ई तो बतिये बदल दिहिस कुल। अरे चुप रही, बहाना हमरे लोग का मिल तो जाई। अरे अम्मा को बोलाओ अपने। अरे अम्मा नाई ही, खेते गई, हम खाली बाटी है, पूछ लो भौजी वौजी से, हम अकेला एक बहिन है, 16 बहिन हमरे नाई है। अम्मा खेते गए बाय, बड़ा काम है। अरे लोग का जौन लेवे देवे खा गाओ बजाओ दई जाई। हाँ, अपने बूढ़ा से जो खाता में रुपया मंगाई ले जुगुर छल्ला बहिनी, तो मारे रुपया के डार दी है, ऐसन परिवार पाही। सेठ के घर में बियाह भा है, डराओ ना, गाओ कुल मिली। घर के कहानी कहाँ से फाटी परी कुल मिली, सुनत रहत हियन के लोग, हैं? हे फूलों सा चेहरा तेरा, कलियों की मुस्कान है, रंग तेरा देख के, रूप तेरा देख के, कुदरत भी हैरान है। हे बिटिया लंबी हो तेरी उम्र, हम सबका अरमान है। रंग तेरा देख के, रूप तेरा देख के, कुदरत भी हैरान है। हे बहिनी जुगुर छल्ला, अरे भैया से कही दियो अपने दुल्हा से कि दुइये छक्का यहाँ कहूँ ढेर नाई, दोनों जने करती कपड़ा वपड़ा भेजवाई दीहैं। अरे इनके लोग चला, इनके लोग का कपड़ा उपड़ा मुँह मांगा मिली। ब्रांडेड जवन मेर चाहे तवन मेर। काहे यहाँ नाई देबू? यहीं मंगाई लो रुपयवा पैसवा ना, हमरे लोग का दे दो, हमरे लोग कइ लेब शॉपिंग। ना, ना, छक्का, हाय रे, हमरे नाई रोहत। वहीं चलि के नेग चार लिहो कपड़ा लत्ता रुपया पैसा, तनिको नाई रोहत। हमरे नाई चलत है ई कुल। अरे काव नाई रोहत? अरे यह नाई रोहत कि नैहरे पैसा भेजे तो यहाँ से शॉपिंग करावे करती तोहरे लोग का हम रुपया दी। वहीं चले तो वहीं देवाइब। हे, ई तो इनका कुल उधारे जाई हो। अरे दादा, यहाँ हमार इज्जतिया पनिया कैसो रह जात, बस पहुँचती तोहरे लोग हमरे घरे तो आगी का भौर दे दी तोहरे लोग का। वहाँ तो चाहे जवन तोहरे लोग से निपट लियब। या छक्का, और गाओ, जौन अपने लगे धरे ही उ तो दीहैं। हाँ, कम से कम पचासन हजार से कम तो नाई रुपया लइके आए होइहैं, सेठे घर के हुआँ बहिनी जुगुर छल्ला। हाँ, ये देखो, 2-2 हजार के दे दिहे ही नोट, ये धरे हई बगले, अव्वल ये खड़ी हई, इससे ज्यादा ये कुछ देते नहीं। अरे दादा, उ नैहरे के पैसा रहा तो दे दिहन है, ससुरे के होत तो 1 रुपया ना दीत, नाई चलत है। यहाँ हमरे पथरे पे दूब जामी बा, इतना मानता माने रही हमरे बूढ़ा, तब जाई के एक ठू नातिन पाई। तो चली हम नेग चार दई के छक्का का कौनो बंट संट काम होइ जाए तो बिटियावा का, अगर बिटियावा कुछ हमरे होइ गए तो हमरे घर वाले हमर रहे नाई दीहैं। हे अरे महलों की रानी खुद से बेगानी, लग जाए ना धूप तुझे। उड़ उड़ गाऊं सबसे बताऊं, धूप लगी है छाँव मुझे। हे लड़की होने का मौसम आया है, नेग लेने का मौसम आया है। हे लड़की की मम्मी खुद से बेगानी, बात बनाए खूब सनम। पहले कुछ और, बाद में कुछ और, ना समझे ये खेल सनम। क्या मौसम आया है, क्या मौसम आया है। हे बिटिया ने जन्म लिया, हमारे अंगना फूल बरसे। हे जुगुर छल्ला बहिनी, अरे अपने घर के पता बताई दो, जाए के वहीं गाय के नेग वेग लिया बढ़िया, जब कहत ही यहाँ नाई रहत है, नाई चलत देत के, वहीं पाई जाए इनके लोग। हाँ, तब का। आ जाओ भौजी लोग, काहे तोहरे लोग इतना परेशान हिउ दादा? हैं, नेग नेग, जान परत कि मने हम कहूँ जीव चोरवाइत है दिया वैसे नहीं। कहि दिहन एक बाजी कि जवन चाहिए तवन मिली हमरे यहाँ वहाँ। आ हम यहाँ के गारंटी नाई लीत है। अरे वहाँ आवत ही मोहल्लवा में की आनटी वानटी सब है चाची वाची लागे। अरे वनहू लोग खूब दीहैं, यहाँ के मेहरारून घत नाई ही कि मुँह बोली भौजाई खाली रहे, चवन्नी ना निकरे। या बहिनी, हमरे लोग का ना सुनाओ। अब मने कौनो गलत कहित है भौजी, मने तोहरे लोग मामी बनिउ गाँव घड़ी को, तोहरे लोग का नाई दिए के चाही का, तोहरे लोग दियो। मरे तो वहाँ इतना टोला पड़ोसी मोहल्ला का औरतें हैं, इतना दीहैं इनके लोग का कि झोरिया भरी जाई। देखियो जीजी, बनाई दी इज्जत हमरे लोग का आज ये। अरे चुप रहो, खिसियान बिलारी खम्मा नोचे हो। हाँ, हाँ जीजी, वह बतिया है। अब हे छक्का, जाओ तोहरे लोग, हमार मूड़ बहुत जोर जोर पिरात बा। अबहीं हम सम्हरे नाई कि तोहरे लोग फाटी परियो। और सुनो, फोन नंबर हमार लइ लियो, और जब हम चलब तो फोन कइ के आयो वहीं। ठीक है, ठीक है, बिल्कुल, बिल्कुल, तब तो चलबे करब। हाँ, हाँ, बहिनी, बड़ा मजा आई तब तो हो सेठाइन। जाओ भागो तोहरे लोग यहाँ से, वहाँ आओ हमरे यहाँ तब कसर निकारी। यहाँ से जाओ, कैसो पिंड छोड़ो। जीव कच्चा होई का कान का जननो फाट परी भौजइये। हे बहिनी, काउ बरबरात ही हो? अरे कुछ नाई, काउ बरबराब हम, मने हम काहे बरबराब, हमरे कौनो कमी है वहाँ का? जेकरे कमी होइहैं ते मुँह बनाए ठाढ़ होइहैं। आ जाओ बहिनी, हमरे लोग का कवन गलती? देखे नहीं जड़ा यहाँ तो किया नाई चलाए आवत है छक्का का गाना सुनाए। हाँ, मने गाँव गढ़ी में है तो किया नाई मनोरंजन करती चलाए आवत दादा। ये नाई लिहे रहन रुपया पैसा चक्के में आयन। दे ना दीत। अरे हमार जिज्जी, यही नाते खिसवावत ही हमरे लोग का। का करें, खिसियाई गई। और का? हे हिजड़ा, जाम यहाँ से, बड़े जुआर मूड़ पिरात है, काहे नहीं मनते तोहरे लोग बात? हाँ, यहाँ से जाओ, सब है वहीं पहुँचे ससुरारी में इनके। यहाँ नाई पैबू ऐबू कुछ, वहाँ बड़ा संपन्न है, धनी है। चलो हो, अब वहीं माला माल हुआ जाई। हाँ, हाँ, जाओ पहिले आज यहाँ से। अरे पक्का है ना? दादा जाओ, पक्का है ना, तब का कच्चा है?